ताई जौन अरे, तो ऐसे जिन करा ना भाई, मार देब, लटक जा। अरे, हम मार देब। मार दिया। अरे मोरी माई। भाग, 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 भाग। ना तो कहाँ गई बाटे, वहीं आई ना आई। समझ ले भाई, ना खाना पीना ना। हाँ, देखा, कहाँ गई रहे रे? कैसे गए रहे कुल डलवावे हमार बेटवा नहीं के? अरे माई, फगुआ में तो सब देवरई दी। देवर सर कहाँ देवरे लागत हमार बेटवा नहीं के? डलवाई लिहे त का होई गे? डलवाई लिहो। ए, तोहाँ तो मारे के पड़े तब तू ठीक रहाई है। मजा आई माई, फगुआ खेले में बहुत मजा आई। अरे, तो आप का ना, तो हम मजा आई बाटे। ए माई, जानते, जवन हउ चुनमुनवा बा ना, वही के लायक गवा रहे हता। अरे माई, रतिया के हमें दिहे रहा ना भांग के गोला। काय भौजी, खाई लूहू, ओकरे बाद सबेरे मिलू। रतिया खूब खाए। अरे माई, जब ओका खाए ना, खानवा एतना एतना खाए। अब खाए के बाद ना, त सुबेरवा अखिया खुला ना, हमें खाली चुनमुनवा ही देखात रहा। अरे। खाली चुनमुनवा ही देखात रहा माई। हम गए ओकरे के यहाँ, इतना गुझिया खियाए सा, हमरे ऊपर खूब डाले साज रंग। ए, ये डलवावे तू गए डाले। मजा आई माई, माई। हमार ना तू बहुत आगे बाटू है। अका मारत हऊ, तो का रंग ना खूब खेले, खूब मजा आइ गे माई। उहे तो कहा थे, मजा। चुनमुनवा के ले गए रहो, तहार कुछ लागत है वो। कुछ कहो का? कहा थे चुनमुनवा तोहार कुछ लागत है का? आ, देवर। देवर? देवर। भतार बनाई है वो का? देवर हमार है, हमार बहुत रसगुल्ला देवर है, बहुत ये नीक बा। का न? है माई। तो मार मार फोन ना आवे है। हे माई, कहिया आई हमरे राजा? राजा के तो बुलवाए पठाई दू, जा कमा जा, चुनमुनवा के संगे मजा लेवे है। आ माई, चुनमुनवा बहुत नीक लागत हमका रे। ओका मेहररुआ बहुत नीक लागत है। ओका मेहररुआ में कही, "आवा दीदी, आवा, आवा," अरे, ऐसे करत रही। हमहू झकझोर देत बाटे। ए माई, ऐसे जिन करना, हमार मुड़वा ना ऐसे भारी भारी देखात काहे के। आऊ खा लेत ना भंगिया। आ माई, भांग खाए से मुड़ चकरात है का? आऊ का चकरात है? तबे गौरो राती उठ के चुनमुनवा के लगा। अरे माई। कहो दीदी, हाँ। तोहरे लाज शरम लागत है, गाँव भरे घूम घूम जात हौ, चुनमुन से लगवावत हौ रंगना। अब्बा जाके हम भैया लगे फोन करके बतावत है। सुना, ई जौन तू सास पतोह बोलू है जितना चुनमुन के बारे में ना, उतना चुनमुन खराब है नाई। हम नशा में नाई रहे, हम होश में रहे। आज तोहार दुनो जनी के बतिया सुने चाहत रहे, तू दुनो जनी का बोलत हू? अरे जवन तू करत है उहे हम बोलत है। चुनमुन काहे तोहरे आँखी में धसा है, देवर है तो देवरे रही का, तोहरे बेटवा के दर्जा पाई जाई। घरा उनका आवे चाहे लगावे। गई रहू है ओकरे लगा। हाँ? अरे देवर रहन चली गई रहे। तो वहाँ जाए के चाहत रहा, उनका खुद ही आवे चाहत रहा। ज्यादा बोला जिन, समझुक नाहीं, अब हम बायन नाहीं के टांग दे पेड़वा पे नहीं लटके रह जाबू। जब फोन करके, अब बहन जब फोन अरे हाँ, कैसे जाबू फोन लगाबे, थबड़ियाई देबही दुनो जनी सास पतोह के। अरे तब इतना दिन कमजोर समझे दू जनी है, पटक दे दे। नैहरे रंगना कहे माई होली आई तो जाई नैहरे, नैहरे ना जाई दहु, देवरो अब नंद के संगे रंगना न खेली हम। अब वो रंगना खेला तो तोर से निगम सब गलतई बाटे। हम ना खेले लायक है। उहो तो लड़के बा। ओकर लड़के बा तो ओके घुरमुसही बने घरे में बैठाऊ, बैठाई जात, हम घुरमुसही नहीं आई है। हाँ, तो घुमाऊ के ना चाहे इतना। काहे ना घूमे चाहे, हम तो घूमबे करब। घरे में ना तो भले सास पतोह के इकट्ठा हमेशा रहत हो। मार खवैया बाटू, कुछ नहीं है। मार खवैया है। हाँ, बोलत बोलत बढ़ जात हऊ। अब कायल भई रही इतना। अब आया भैया लगे फोन लगाई हम। जा अपने हमरे भतारे से बताई दू, दाग दू, दगनी थबो को वैसे दगनी है, दाग दू जा। दाग देबे कुल बताई जौन। आए, तो ऐसे जिन करा ना भाई, मार देब, लटक जा। अरे, हम मार देबू। मार दे जा। भाग जा, भाग, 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 पागल है ना एकदम ना। मार का है, भाग, जा, जा, इनका नशा कुल कर। बतावा, हम कबो केहू संगे रंगना नाहीं खेली, तो हम अपने हाथ में गुड़ रंगना डाल के आए हैं। और इनका से शक कहाँ तक ले गया, गुड़ रंगना डाल दिए, सू डाल दिए। इनका से पता करे चाहत रहे, इनका से कैसन बोली भाषा बा। जाई ना आए गई, अब हमरे भतारे के लगे फोन करी, वो कहे बुजरी तई गई रहे, दूसरे के लगे रंगना डलवावे भाई, जाते ही ना आए दो भैया।